मारत नाहीं, पहले आपन शकल सही कर, फेंटा उतार। ज्यादा बढ़ गया, ज्यादा। और मारा इनका, ए, और मारा। मार ना, लइ जा एका काम पे लगा पहले। जा, जा, ज्यादा, ज्यादा मार। जमींदार साहब, निकाल ला बहरवा, छोड़ दे, अब सब का करबे। जमींदार साहब, जमींदार। का बा बे? काहे फड़फड़ाता ज्यादा, हैं? कहती साहब, निकाल ला बहरवा, हम सब काम करब। हाँ, एकरे अंदर आए के बाद ना अच्छे अच्छे का हैकड़ी भुलाई जात है। एमा बहुत बड़ा बड़ा मच्छर काटता। हाँ, चला ठीक है, एक काम करा, एक दिन और यहीं रहा, तब समझ में आइए तोरे। नहीं, नहीं, निकाल ला बहरवा, सब काम करब, भागब ना, घरे ना जाब। पूरा पैसा चुकाए लिहा, ओकरे बाद चाहे जहाँ जाया। हाँ, हाँ, ठीक है। चल, ठीक है। कौन काम करी? काम ये तोहका करे के है कि कम से कम 50 दाएं उठे बैठे के है। No, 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 no. मतलब गलती काहे करा यार, वो जमींदार से जबान लड़ावत रहा तू। पेट है, न बैठ पाउब, उठ पाउब। चल ठीक है, भैंसी के पानी पिया दे। ठीक है, पानी वानी पिया दे। हाँ, ठीक। जमींदार साहब, तोहार भैंसिया मारस का? मारत नाहीं, पहले आपन शकल सही कर, फेंटा उतार। ढंग से पियाया ना तो ठीक होए ना, बताइ देत ही अगर भैंस पियासी रही तो। डर लागत है। अरे तो हम उठब तो सारी डर भाग जाए भाई। बस कर ना, फिर लाउक होए। बस कर, छोड़ दे। एको एक पियाइ दी ही में। No, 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 no. छोड़, बस कर। तू मालिक खान बाटू। तू हमसे सोचे, तू बार बार दौड़त रहा काम करा। कहत ही छोड़ दे, थोड़ के बचाइ दे। No, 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 no. हाँ, हट। ये बैठ के मोबाइल चलाबे कि कोनो कामो धंधा होए? कौन काम धंधा हम करबे? दू दू नौकर हाँ, कौन काम धंधा हम करब? जैसे तू बाटे ना, वैसे तो नौकरो बाटे, जैसे तू आहदी बाटे, वैसे उन्हन दोनों बाटेन। कहाँ आहदी हाँ तू आ बतावे? कोनो काम घरे के करे बाटे? कौनो काम ना करे हैं? हाँ, ना तो बर्तन माजे बाटे, ना तो झाड़ू पोछा करे बाटे, ना तो भैंस के पानी पिया दे बाटे। अच्छा, कहाँ से करे बेचारा काम? ओकर तो बंद करा दी रहे कमरा मा। अब भाई तो अबे निकाले दुए भैंसी के पानी पियाइस है। का करे बिना बंद करे रहे? अरे वो भाग के जात रहा ना, हमका जाए न देब, चाहे जौन होइए। का हो? मालिक, खेत कौन गोड़ जाए यही? हाँ। अब का होगा थी आगे जौन हुए बतावे। का आगे बताई? ओके मेड़ ओड़ बना पूरा? हाँ, मेड़ बान्हत रहे एक जने, अब आए होइए ना, कम का ना पता, हम आपे काम में चला आए। उनका बंद कइ दी रहे कमरा में यार। अच्छा। भागा जात रहे ना। मशीन चला दे होवे, पानी बहि जात होए, मेड़ पर जब बान्हे ना बाटे तो। हमका पता ना रहा ने, चला तो मशीन बंद हो जाए, बिजली चली जाए तो। तो एक काम करा। का? जाओ, हम जौन गाजर या जौन 5 बीघा है, हाँ। उनसे 1 बीघा खोद डावा। अकेले? हाँ, तो और के खोदे बतावे बैठा, तुसे खात कितना है, काका अकेले खात है। हमहू चला जाई मालिक, खोदवा ली, पनिया पिया दिन भाई। तू तो पहले एक काम करा, पूरा घरे के साफ सफाई पूरा पूरा करा जाए, समझता है कि नहीं? झाड़ू, पोछा, बर्तन सर्तन सब। मालिक। हाँ। एक हफ्ता बचा है, का उसके हमारे सजो पूरा हुए में। हाँ, तो का करी? कहते कुछ खर्चा बर्चा दे देते तो अच्छी बात है। देखा, खर्चा बर्चा एको रुपया ना मिले, समझता है कि ना? एक हफ्ता बाद जाए लागे तो 1500 किराया भाड़ा दे दे बस। मालिक। हाँ। झाड़ू पोछा है कल हम जाते गोड़ ले, मतलब बढ़िया खोद लेब हम गजरिया। नहीं, नहीं, तोहका ना जाए का है, खेते निकला हुआ से भाग ले, का दिमाग लगाए हा तू? तो आज सारा काम बाउंड्री के अंदर रहे, बाउंड्री के बाहर तोहका जाए के ना है ना, 2 महीना बता देते ही। भागित ना। काहे के भाग्या फिर? काहे के भाग्या भाई? चलो ठीक है, ना जाए। देख काम कर पहले। का करी कमवा, बतावा फिर। जा झाड़ू लगावा, ओकरे बाद पोछा लगावा घरे भर में, जा। एक काम करा, जा ओमा से जौन आटे कम से कम मान के चला दू चार छह खटिया केतना खोद ल्या बस। ठीक है मालिक। और ओका मार्केट पहुँचवाइ दे। अब तू का करबे? का करब हम? बैठा ही। जा देखा ना खेतों में खने ना, जाई सोबे करे। अरे तो हम ही नहीं देखे बिना अपना सोवत रहा तू, हम तो तनिक बैठे ही, आज तबो किचिर किचिर लगाए आ। हम जाते देखे घरे झाड़ू पोछा होत बा कि नाहीं, ठीक बा? हाँ, जाके देखा। और तू उठ के चला जा। तू महा पागल बाटे का, आय? का बा, झाड़ू मारता है? जितना साफ ना कर पड़ोसी, ज्यादा गंदा कर देत बाटे। कहाँ गंदा करता है? ई जौन खदउआ पहिने बाटे, चप्पलवा। तो चप्पलवा उतार दे, भराई जे तो। हाँ, यहाँ चोर बैठा बाटे ना, चप्पल उतार चोरा ले जइहैं। तोरे समझ में ना आया, पैसा कहे? No, no. चप्पल बाहर उतार के आओ पहले। अब इतनी देरी होइ गया, ये अब एक बरंडा साफ करे बस, अंदरवा के जाए साफ करे, झाड़ू लगावे। अंदर हम ना हिलब झाड़ू मारे, पता लाग चोरी लगाए देता। हाँ तो ये बहरवा पचारा में का, चला हम चलते खड़ी रह, अंदर साफ करे के बा। तो पहले एक मार दी। बर्तन धुले के बा, जल्दी साफ करके आवा, बर्तन धुला। तो जमीन झाड़ू ना लगावे, पोछा लगावे के बाटे, कपड़ा ऊपर से धोए के बा। जमींदार से ज्यादा तोहरे मुँह चलत। बस तो पता नहीं कैसे साफ करत हन, हम जौन आटे जगह जगह स्क्रैच मार देत हन। इतनी महंगी गाड़ी जौन आटे, जहाँ खड़ी करा स्क्रैच देखाए, कौनो इज्जत ही नहीं जान ले के फिर। कहाँ गया हो? तनी चाबी लेके आवा तो। आइए जमींदार साहब, नमस्ते। ओहो, का हाल यह है हो? सब ठीक है यार जमींदार साहब, आपके कृपा से। हमरे कृपा से? हाँ जमींदार साहब, का बताइए आपका, बाबू के हमरे ऑपरेशन में 20,000 और लागत है। 20,000? हाँ। बस ज्यादा ना लागे? ज्यादा ना लागे, अगर अबकी लागे जौन आटे ना। हाँ। बाकी हमरे भाई करा काम करते हैं तोहरे खिया। हाँ, हाँ। 4-6 महीना और खटाया, और का बताई। अच्छा, उनका खटाऊ? हाँ, और हम बाबू के पीछे परेशान है, अस्पताल में दौड़े जा, आवाजाही लगा। अच्छा, तो बोला है कि उनसे पूछ तो ली कि खटिहैं कि ना 4-6 महीना? अरे नहीं जमींदार साहब। हाँ। अब हमसे बाबू क हाल पूछे लागे वहीं। हाँ। बताए दे तो बेचारा दुखी होइ जाए ना, फिर ओके काम में मन ना लागे। अच्छा। फिर हियाँ हुआँ भटके, आपका अच्छा ना लागे। नहीं, नहीं, सही है। जमींदार साहब, चाबिया ना मिलती है। चाबी? कसो? का भा, काहे, काहे हो? तोरे भयकरा है न यार। भयकरा ना हुआ है नहीं। कहो, हम ता भाई ही। बतावत काहे ना है रे? बतावत काहे ना है यहाँ? के है? मतलब, हम गरीब आदमी रहे हैं, तोका बताए अपने दिल का हाल, तो हमका लाइके यहाँ फंसाए द्या, एडवांस लेके 20,000 तो निकल रहा। अरे, अब देखा जमींदार साहब, रास्ते में जात रहेन। हाँ। ये हमार मदद के, हम इनके मदद के, आपस में भाई, भाई, भाई कि नाहीं? कैसे भाई, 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 भाई? हैं? 20,000 रुपया हमसे जौन आटे धोखे से लेके गए थे, ओका बेचारे फंसाए द्या तुम यहाँ। हाँ, फंसा ना है ना जमींदार साहब। हाँ। काम करता है। अच्छा, हाँ, तो पैसो दे ना फिर, पैसो दे 20,000। ए, काम करा। तू 2 दिन और काम करबे बस, ओकरे बाद जा सकत है, इनका काम पे रख देता ही है। हाँ, तो फिर जमींदार साहब, हमारे 4 दिन दिहाड़ियो दे दे। हाँ, 4 दिन के दिहाड़ी तोका मिले। अबे चलें, 2 महीना खटाए हमरे हियाँ। ले आ जा, इनका काम पे लगा दे तो, ले जा। अरे जमींदार साहब, समझाए बात का। का समझी बे? बाबू अस्पताल में है। हाँ, तो बाबू अस्पताल में है, साले झूठ बोल के ऐसे हमका लागत पहले लेबर का तुहिन ले आ रहे है ना। नाहीं जमींदार साहब, हम ई काम करबे ना करे, नाहीं, अगर आपका विश्वास ना हो, हमरे साथ यही गाड़ी से चले, जौन हॉस्पिटल देखाई, बाबू परेशान है। तो हम काहे जाब तोरे बाबू के देखे बे? तोरे बाबू परेशान होइहैं, तबो काहे जाब देखे? नाहीं जमींदार साहब, बतावत रहा न, हाँ। जैसे हमरे साथ सेम ऐसे उही के नहीं फंसाए रहे न, चश्मा उश्मा नहीं लगाया, देख ले। साले, ज्यादा बढ़ गया, ज्यादा। और मारा इनका। ए! और मारा। मार ना, लग जा, काम पे लगा पहले, लग जा, लग जा, लग जा, लग जा। चाबी लेके आए थोड़ी देर में। एकर सब कबाड़ ना, जौन नीक है हुआँ रखे के है, और जौन खराब होए गड़ही में फेंके के है, और ई राठा सब उठाए के का छाहरे मड़हा में रखे के है। हाँ, तो करते ना का, हमका गिनावता है? करा, कहिया हम मालिक? मालिक गएन भाड़ में, हमसे ओसे ना मतलब, करे को तो का करा, ना इतना करब। बता, बता, चल। कैसे ना करबे, अगर करा? ना करब, हाँ? पकड़ पहले, पकड़। के? तोहार गर्ज होत करा, हमार गर्ज ना है बा। मतलब अबे हमारे फंसाए के गावे, हमारा गर्ज है, हैं? अरे अबे प्यार से बोलता ही, नहीं तो रास्ता में दौड़ा के मारम, मिल जाबे कब। तू कुछ न करबो ब्या, कुछ न करबो ब्या भैया। वो रास्ता में हमका एकदम फंसाए दे ना लाए के। हाँ, तो सोचा अबे फंसाए नहीं, कास काव कह सके, कुछ पता नहीं ना। तो तू आई गया भाई, थी में आई गया, का तू भाग लेबा, का यहाँ जानता? के? हाँ। हमका हल्के में ना ला, 20,000 कलाई दे मालिक के मुँहे भागा। हाँ, तो दे 20,000 दे। तोहका काहे दी? तो हम हैं तो कमवा करता ही। मारे जिनिन बता देता ही तोहका, नहीं तो भाई फिर ठीक हम हैं तो कमवा करता ही, पहले उठा दो। हाँ, तो करा काम, हम ना करब। अरे हम करता ही, तू करवावा। ना करवाओ, तो अगर जो करा सौदा। कैसे ना करोगे? कैसे ना करोगे? धक्का ना दे, बता देता ही। अबे मुँह से बोलता ही नहीं, हाथे से बोला बाप। हाथे से बोला, बोला, हमरो हाथ है का, हमरे हाथ ना है का? नहीं तो मरबे हमका। हाँ, मारब। मार के दिखावा। ले। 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 पे ज्यादा, ज्यादा ना। तू दूजे शांत होबे कि नहीं यार? का दिमाग खराब बा? नाही मालकिन, दिमाग ना खराब है। इनका मालिक बताए गए कि काम करवाओ, हमका मारे लागेन काम बताओ तो। अब तोका मालिक कहे बाटे इनसे काम करवा का? हाँ, इन्हें हमका मतलब मालिक से 20,000 रुपया लग गया है ना हमरे नाम पे। वह आ गए ना, आज पकड़ गए ना, वह हटे। तोका जौन कहा गया ओका करे, हम कपड़ा लेके बाथरूम में कब से बैठी है कि आवे धोवे, आवे धोवे, और हुआँ नहीं आवे कि लड़ाई झगड़ा करत बाटे, आए? आवत रहे, इनका कमवा बताए थे, हम वही आज जानत हो, बर्तन उर्तन धोवे। के होत है काम बतावे वाला, आए? मालिक जौन कहिए वो होए ना। तो मालिके तो कह के रहे इनका। हाँ, तो इनका कह रहे हैं कि तोसी कह रहे हैं तू काम करवाए, तू उनके ऊपर के मालिक बने चाहत बाटे। हम आए इनका कह के रहे कि इनका काम करवाओ बिना। अच्छा, तोका कह रहे हैं इनसे काम करवा का? हाँ, कहन इनका काम करवाओ। काम कर लेते हैं, जो इनसे काम कराउबे। और तू? तोका समझ में ना आवत एक ना का है? हम आपे काम करते ही ना, इनका ले जा कपड़ा धोवावा। ठीक है। चला तू कपड़ा धोवा। ये रखवा दी, आवत है ना। नहीं, चला पहले कपड़ा धोवा।